या पगली नहीं है। अबे वो अपने पंजा में करे खाई रे। बस। ला, ला। हाँ, हे दे बाबा। हाँ, नहीं। अच्छा, तब वो भैंसिया बाहर गया से। या हे रे, टप में पानी भर दिन, या टप में तैरत, या निचवा मुड़िया बोरत, या जैसे मछरिया पकड़त हुआ। घोड़त या। तेलवा लगाया है? हाँ। ठीक है, जी, जी। तेलवा नुकसान न करे पेट। नाही, कौन नुकसान करे? तेलवा लेकिन डाल तो देहे यहाँ, ई बादिया में ऊ न करे। कुछो न करे। नुकसान न करे। देखा हे, निचवा पनिया कैसे पिए। जाओ कल आओ, मुसरी पकड़ के डाल दे, खाए डाल। मुसरी उसरी ना, केहू जीव ना खवावे का है। हे, जा बछिया बांध, बांध। रोज मछली पकड़ पकड़ लाए। हे राना। चमगादड़। बछिया बांध। जा बच्ची बांध, बांध, हट देखी। जी जाए, पक्का है। जी जाए, पानी चली जाए, जी जाए। ए, पनिया पावत तो है। देखा, वाह, देखा। ये देखा कैसे मारत ये। पूरा ज्यादा ना आती, पूरा, ये देखा, बुड्ढी पूरा मारत है, ये पूरा बुड्ढी में जाए। ये तैरन जानत ही, वो बस चले ना जाए। हाँ, हमको लागत है चल पहुंची। हाँ। लतवा धर रही नीचे। अच्छा, पनिया पे। ए, हमारी गप दे, ऐसे पूरा नोचे नहीं। ध्यान पकड़ रहा। पहुंच जाए तोरे मुंह ना टक्का। पानी लाओ मसे। आँख निकाल ले। फुल लगाई दे। हाँ भाई, पूरी हमा भरे यहाँ पे टपा में नहात ही नदी धावा ही। अब का भरा वो का? वाह, ऐसे भर ला मैं। देखो, वहाँ हाथ ना करो ना, ये कुट्ठनी नोचे। हाँ, नोच। हे, हमका कहता चाची काटे ना, काटे ना, मारे, ऐसे मारे नोच दे। हमका कहू दा, उंगलिया भर लिए। हे, हे। कैसे पकड़े हैं? हाँ, डर, डर। कैसे पकड़े हैं? पन्ना डाल। कैसे पकड़े हैं? ए, अरे, तू सब पागल ही हो एकदम से। ऐसे, वही पंखवा कटा हुआ है, ऊपर डालती नहीं। पिए, वो पानी ना पिए वो। फिर? जाओ ऐसे। या देखा या। परेशान ना करे जाते हैं। इनके अंग अंग मुड़ जा लागत है। हाँ, देखा या। ऐसे देखा तो पूरा मुड़वा निचवा करके। एक छोट पड़ता है टप का। इनका गोड़वा देखा, जैसे चमका देगी एक रहा है, हाँ। गोड़वा ऐसे ना है। तब तो ऐसे तैरा थी।